आज पगार पाइ गए है, चलित है अम्मा के दइ दियब, धरे रहे। हाँ, दु चार दिन में लइ जाब हॉस्पिटल में, चेकअप कराइ दियब। बहुत तकलीफ बा हमार माई, पेटवा में पथरी होइ गया बाटे, पथरी। ओकर जल्द से जल्द ऑपरेशन करावे के पड़ी। का जनी पथरी हो कि बम का गोला हो, हमरे बड़ा डर लागत बा, कहूँ दग वग ना जाए। माई, ए माई, माई। का बे बेटवा, आइ गो काम से? हाँ माई, आइ गएन काम से। उठ के बैठ माई, काम बा। कौन काम बा बाबू, का भय? ए माई, आज पहली तारीख हुए, आज हमें पगार मिला है, पगार। नदी का गाड़ू, पगार मिला है तो माई लगे गए हैं सीधा। ई नाई कि घर के लक्ष्मी हम होई, इनके मेहरारू, हमें लाई के हमरे हाथे देवे के चाही, तो माई लगे गा हैं। माई रे, हले, ई 15,000 रुपया बाटे, एमा में से हम 1 रुपया खर्चा नाई किए ही तोरे इलाज के लिए माई, एका कुल दियत हई। त एका संभाल के रख, दु चार दिन में चलब चेकअप कराई देब, ओकरे बाद डॉक्टर जब बोली तब ऑपरेशन कराई देब तोर। अरे दादा, अरे दादा, पूरा पगारवा अपने माई का थमावत बाटे। मने ई नाई सोचत बा हमरे मेहरारू लड़के भी हईन। हैं? 5-10 हजार रुपया अपने मेहरारू लड़के के लिए नाई निकाले के चाही? पूरा पैसवा उठाए माई के दियत बाटे, ऐसे कैसे चली? अरे हमार बेटवा हो, केतना परेशान होत है हमरे लिए हमार बच्चा। तुहे हमार उमर लागी जाए, हमार उमर लागी जाए बेटवा, ऐसे सबके भगवान बेटवा दिए। अरे अम्मा, कहूँ हम गैर का करत हई? अपने महतारी का करत हई, महतारी का। हमार हाथ कट जाए, हमें बुखार होइ जाए, तो हमार माई परेशान होइ जाए, और माई हमार बीमार ही तो हम परेशान ना होई? कौन परेशानी बाटे वैसे? कौनो परेशानी नाई बा अम्मा, हमार फर्ज हुए। हले पकड़ी पैसा और रख संभाल के। लाओ बेटवा, लाओ। अच्छा माई, हम चलित है, देखी मलकिनिया काव करत बाटी, भूख लाग है, खाना वाना मांग के खाई लेई। हाँ बेटवा, जाओ खाई लियो, जाओ हमार बच्चा, जाओ। आओ, आओ नदी गाड़ू, तुहा हम खाना ना आग दे दी था, खाई लियो, आओ। सारा पैसा उठाई के माई के दे दीन, ओकरे बाद आवत ही हमरे लगे खाना खाए। हम नौकरानी होई का है, ऐसे सेती में बनाई के खियाई, एक चवन्नी हाथे धरिया नहीं, खाना खाइया, आओ दी था तुहा खाए का। चली ले जाई धई दी, बेटवा कहत रहा संभाल के रख दियो, दु चार दिन में ले चलब इलाज कराइबे, तो ले चली धई दी पैसवा। पन्नी में कई कई फ्रिजिया में धई दी थे, दु चार दिन के बाद वैसे जाही के बाटे तो निकाल लेबे। रखा बूढ़ा रखा, तुहे और कहूँ जगह नहीं मिला कि बक्सी बक्सा में धई के ताला मार दी, फ्रिजिया में धई के हमार काम तू आसान करत हूँ। धरा। रख दिहन पैसा, चली तनी आराम कइ लेई। 24 घंटा पिरात रहत है पेटवा, का करी? अब जब तक इलाज नाई होई, ऑपरेशन नाई होई, तब तक ऐसे पिरात रही और सहे के पड़ी हमें। मोटको भैंसियो, खाई दई नाई पेटवा पिरात है, बराबर खात ही बराबर। मरतो नाई हो कि मरवराई जाओ, छुट्टी मिले, बूढ़नो नहीं कहे। ऑपरेशन होई इनका, देखी थे कैसा ऑपरेशन होई इनका। हम निकाल ली था पैसा, निकाल के ले जाके लुकवाई दी थे। अरे दादा, अरे दादा, एकदम कड़ी कड़ी, एकदम ताजे नोटिया बाटे, देख के एकदम खुश होई गा मना हमारे। चली था बेका हम धई दी था अपने बक्सा में ताला मारी के। अब हियरो ही फ्रिज में बूढ़ा पैसा, फ्रिज में पैसा धरत बाटी बूढ़ा नाव। चार दिन बाद। आज हमार कामे क छुट्टी बाटे, सोचत हई कि माई के ले जाई, चेकअप वेकअप कराई दी, देखी डॉक्टर का कहत बाटे, कब तक ऑपरेशन होई, का होई, हाँ, कुल पूछ जांच लियई। बोलाई दी, कह दी मलकिनिया से जल्दी से खाना वाना बनाई दे, और हमहू माई खाई के चला जाई। मलकिन, ए मलकिन! का हुआ, का बोलावत है? मलकिन, इहे कहत हई ना कि आज हमार छुट्टी बाटे काम का, तो सोचत हई माई के ले जाई हॉस्पिटल में चेकअप कराई दी, देखी डॉक्टर का कहत बाटे। अरे राम रे राम, ई तो हॉस्पिटल जाए का बात करत हिन। अबे बूढ़ा से पैसा मंगिहे, अब बूढ़ा हेरिया नाई पइहे, तब का होई? का होशियारी लगाई, का दिमाग लगाई हम, जैसे हम पकड़ी ना जाई दादा, नहीं तो पूरा शक हमरे ऊपर आई कि काहे कि और घर में तो केउ बाटे नहीं कि पैसवा का होई जाई। कुछ तो, हाँ, आए दिमाग में। बहुत बादाम खाई, हमार दिमाग बहुत चलत है। अब बादाम जितना खाई ना, ओकर कमाल हमें देखावे के पड़ी। कैसे बतुआत है मलकिनिया, हम कुछ कहत हई, सुने नहीं का? सुनेन, सुनेन जौन कहत है, उहे सुन के तो हम सोचे लागेन कि कैसे बताई तुहे, बताई कि ना बताई। का तू इतना सोचत ही, तुहे का बतावे के बाटे? कुछ बतावे के जरूरत नहीं बाटे। जाओ खाना बनाई तो जल्दी से, हम माई के लेके जाई। कैसे लेके जाबो माई के इलाज करावे बिन पैसा के? अपन मुँह देख के इलाज करइबो कि अपने माई के मुँह देखाई के इलाज करइबो? ए सुन हे, अपने हद में रह के बोला कर। का बोलत है तोका समझ में आवत बा कुछ कि नाई? आय? कि अपन मुँह देख के इलाज करावत है? कौन मेर बोलत है? कमात धमात है, कौनो निठल्ला नाई है, समझियो? माई के दिहे है हम कमाई के पैसा, पैसा लेके जाब, समझियो? हम अपने हद में है हो, हम अपने हद में है, लेकिन तहार माई अपने हद में नाई है। जौन तू पैसवा दिहे रहो ना, उ पैसवा के अपने बिटिया के ना झुमकी झाला खरीद के भेजवाए दिही, समझो? का कहत बाटे? माई कुल बहिनिया के दे दिहिस पैसा झुमकी झाला बनवाई के? तब का, हम अपने काने सुनन है उनसे फोने पे बतुआत। चलित है, चलित है माई लगे। हम एक एक पैसा जोड़ जोड़ के रखत है और दीत है कि माई का इलाज होइ जाए, और माई हमार अपने बिटियन का उड़ावत बाटी। रुक जा, देखी कहाँ है। ए सुनो, कहाँ जात बाट्यो? वो थोड़ी ना कबूलिहैं कि हाँ हम दिया है। ए हो! अरे दादा रे दादा, कैसे संभारी हम ई महतारी पूता के? केतना हमें झूठ बोले के पड़ी। हाँ बहिनी, हमार जौन बीत जाए तौन ठीक है बाटे। आपन सुना हमार बच्चा, कैसन हयू? दमाद ठीक हईन? और लड़के बच्चे सब बढ़िया चाही, भगवान करे ठीक रहो। जाए दो बहिनी, ना टेंशन लियो, सब कुछ ठीक होइ जाई। अब का करबू तब? हाँ, हाँ, सबके घर में थोड़ा बहुत परेशानी लाग रहत है, ओकर टेंशन ना लियो। हाँ, ठीक होइ जाई कुल। आई? का बे बेटवा? पहले जैसे बतुआत है ना माई, फोनवा रख दे, बात करे के बाय। ए भैया, तू छोटकी बहिनिया हो, बतुआवे हले बतुआई ले। तू खाली बस बिटिया बिटिया परेशान रहो, हम तोहरे लिए परेशान रही और तू खाली बिटियन के लिए परेशान रहो। अच्छा ठीक बा ना बहिनी, बाद में बात करीत है। बोल बाबू बोल, का कहे चाहत है? कहे ई चाहत है माई, जौन ओह दिना पैसवा दिए रहन, जाओ ले आओ और चली तू हम हॉस्पिटल ले चलित है। अच्छा ठीक बाटे बेटवा, लाइत है। मइयो हमार बड़ी चालबाज बाटी। देखो, पैसा उठाए के बिटिया के दे दी काने में की कुंडल उंडल बनवाई के, गही तब्बो आने तब्बो देखावा करत बाटी, अब कौनो न कौनो बहाना मरिहैं। अरे ये बेटवा है। अब माई लाए पैसवा लाओ। अरे बेटवा, पैसवा तो जहाँ रखे रहन वहाँ नाई बाटे, का जनी का होई गे बाबू? कहाँ से रही पैसवा रे माई, कहाँ से रही? हमें मालूम बाटे पैसवा कहाँ बाटे। उठाए के बिटिया के कुंडल बनवाए दिहू, ओकरे बाद कहत बाटू कि पैसवा नाई बाटे, हैं? जान के अनजान बनत हूँ माई। अरे बेटवा, ई का बोलत बाटे? ऐसन कौनो बात नाई बाटे। बिटिया उटिया के हम नाई दिए ना, मने हमरे जनवा से बढ़ के बाटे का उंडल कुंडल? उंडल कुंडल हम नाई दिए ना बाबू, ई के तू से बताई दिहिस? जानी था माई, कुल जानी था घर में तू का का खिचड़ी पकावत बाटू। हम सोचत है कि माई के हम अपने इलाज कराई दी, और माई हमार अपने बिटिया खातिर मरत ही बिटिया, आपन जान नाई देखत बाटी कि इनके पेट में पथरी हुआ था बाटे, का जानी पथरी हुआ कि बम धड़ाका हुआ कबो दग जाए, लेकिन नाई, बिटिया बिना मरी जाती ही। अरे बेटवा, ऐसन कौनो बात नाई है, हम नाई दिए ना बिटिया उटिया का पैसा कौड़ी कुंडल कुंडल। बाबू रे, किया कह दीस तो से। बूढ़ा तू केतना सफाई दियो, अब विश्वास ना पड़े वाला है, काहे कि हमार जादू है हमार। चलो महतारी पूता, हम चलन मजा करे। जा माई जा, अब तोरे चाहे पथरी हुए चाहे बम का गोला हुए, अब हम ना इलाज करा पाई। जा, जा अपने बिटिया से कह दे कि इलाज कराई लिया, तो देख करावत बाटी, कराई तो कराई लिए, जा। अरे हे बेटवा, हमार बतिया सुन, हम नाई दियन है ओका कुंडल उंडल। ई कुल का हुआ था बाटे हमरे साथे? फ्रिजिया में तो धरे रहन पैसवा, अब फ्रिजिया में इसी का होइगा पैसवा, हमरे कुछ समझी नाई आवत है। का भी अम्मा, काहे इतना टेंशन आनी हो? दुलहिन का बताई, बेटवा 4 दिन पहिले हमें 15,000 रुपया दिए रहा, कह रहा माई धई दे, तुहे लई चलो देखाई दिया डॉक्टर के लगे। वही फ्रिजिया में धई दिए रहन, आज कहिस बेटवा कि चलो देखाई दे, पैसवा ले आओ। अब गएन पैसवा आने तो फ्रिजिया में हइये नाई बाटे दुलहिन, का जनी का होई गए। तुहू ना अम्मा, घर में और कहूँ जगह तहाँ नाई मिला रहा, फ्रिजिया में धई दियो है पैसा, के फ्रिज में पैसा रखत है, अब गल वल गए हुई मार के पैसा उ। ये नाई दुलहिन, पन्नी में कई के रखे रहन, पन्नी में। पन्निया के अंदरवा चला गए हुई अम्मा, पन्निया चला गए हुई, गल के बही गए हुई पैसा। जाओ ये अम्मा, तुहू ना हमें दई दिए होते तो हम ना धरे होते। का बताए दुलहिन, वह समैया हमार दिमागवे नाई काम किहिस कि तुहे दई दी। दिए होतन तो सही कहत बाटू, नाई हेरात। 15,000 रुपया पानी में बही गए। अच्छा चला अम्मा, टेंशन ना ले, तुसे बढ़ के कुछ नाई बाटे, टेंशन ना ले, नहीं तो तबीयत और ज्यादा खराब होई तो दिक्कत होई जाई। ठीक है दुलहिन, केतनी लायकदार हमार बेटवा पतोह हईन, एतना हमें मानत जानत हिन। 15,000 रुपया हराई गए, लेकिन हमार पतोहिया कुछ नाई बोलिस और कहत बाटी टेंशन ना लिया, भगवान ऐसे सबके पतोह दिया। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुना ए सजन आजा हमरे अंगनवा। फोन आई गए हमरे भैयावा के। हेलो, हाँ भैयावा, खुश रहो, खुश रहो। और बताओ, नहीं ठीक बा? काहे रे बाबू, का भय? काम धंधा नहीं चलत है? अच्छा, हाँ, हाँ, तो बम्बइया तो गए रहे हो, भौजी के तबीयत खराब होइ गया रहा, चला आए रहे हो। अच्छा, अच्छा, तब अब का करबो? रिक्शा खरीदत है का उहे टेम्पुआ? अरे हमार भैया खरीद लो। हाँ, घरहू रहबो, बहुत चलत है, सवारी लेके जाओ आओ। का भई? पैसा कम परत बा? केतना? 30,000। अरे हमार भैया, 30,000 का तोका हम 50,000 दइ दियब। ते खाली बस कर खा अच्छे से, हमहू चाहित है कि हमार नैहर बाढ़े, फूले फाले। हाँ, हाँ। अच्छा, खाली 30,000 कम पड़त बा। अच्छा ना भैया, तू टेंशन ना लियो, हमरे लगे 15,000 बाटे, 15,000 के हम जुगाड़ करीत है, तोरे जीजा से मांगब। हाँ, हाँ, ठीक बाटे, तोरे मोबाइलिया पे फोन कइ दिया भाई। नाहीं भैया, आइबो ना तो सबके मालूम पड़ि जाई हमरे बूढ़ा का और एन्हे। हाँ, हम फोन पे कइ दिया, आजकल जनबे करत है, बैठा रहो घरे, टन्न से फोन पे करो, चला जात है सबके लगे पैसा। ठीक है भैया, तू टेंशन ना लियो, हम करी थे जुगाड़। अब का करी, अब कौन जुगाड़ लगाई? पहिले हम इनसे बात करी थे, अगर ये हमें 15,000 दे देथिन तो ठीक है, नहीं तो अपने बादाम का फिर से हम कमाल देखाइब। हाँ, चली थे, ऐसे करी थे। का करी, बड़ा टेंशन होत बाटे। केतनो बेकार हुए, लेकिन हमार महतारी हुए, 15,000 रुपया गायब होइ गए। अब कैसे हम ओकर इलाज कराई, सोच सोच के हमरे टेंशन होत बाटे। हाथ में तड़ी तापड़ी हइयो नाई बाटे कि लइ जाई माई के देखाई दी। हमार माई इतना परेशान बाटी, पेट में पथरी होइ गए बाटे, हमरे डर लागत बा कहूँ दग वग ना जाए। आइ तो गई नहीं है, ला बतुआई इनसे। ए हो, आई गयो? हाँ, आई गएन। हे, एक ठो बात कही, हमें ना कुछ पैसा का जरूरत बाटे, तनी दे देतो तो बड़ा नीक रहत। ठीक है, ले लिहू, 100-50 चाही ना, ले लिहू, जाए अपन लाली लिपस्टिक जौन घटा बढ़ावा ले लिहू बस। 100-50 नाई चाही हमें। 100-50 नाई चाही, तब केतना चाही? 15,000। अगला अगला तो नाई गए है यू, हैं? यहाँ हम परेशान है कि हम अपने माई का इलाज कहाँ से कराई, एक फूटी कौड़ी नाई बाटे हमरे लगे, और तुम्हें हम 15,000 रुपया दे दी, कहाँ से दियाई, हैं? कहाँ से दियाई बताओ? माई, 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 हरदम माई, माई परेशान रहथिन। माई कुछ समझती है न, त औरो का जनी काव करते हो। उठाई के बिटिया कुल पैसा दे दी, तब परेशान हैं। हम मांगत है ओकरे लिए नाई ये दी है कि हाँ ले ले, काव काम बा, काव नाई बा। माई हुए, चाहे जौन करे, चाहे जौन धरे, हम अपने माई के छोड़ थोड़ी ना देबे। भले वो अपने बिटिया काहे ना दे दीस, लेकिन हम ओकर इलाज कराइब, ऐसे मरे के लिए छोड़ दी का? 15,000 रुपया ली हैं, 15,000 रुपया का जनी कौन गर्ज पड़ी गए। चुपाई मार के घर में अपन काम करो, 15,000 रुपया नहीं मिली। बूढ़े पे इतना टेंशन है, ई मेहरारू और टेंशन दियत रहा थी। नदी गाड़ू नहीं कर, नहीं दियो ना हमें तू पैसा, नहीं दियो ना। अब देखो हमार कमाल, अब बादाम के हम अपन कमाल देखावे जाइत है। गेहूं फटक बीन के लाव दे दी मशीनी पे, आटा खतम होइगा बाटे। अकेले हमार पतोहिया केतना करबे करे, वैसे तो बाहर घर कुल करते बाटी, इतना तो हम कही सकीत है, कुछ तो ओका कोरा मिल जाई। फटक बीन दी, ओकरे बाद बेटवा के बुलाई के कह दी, ले जाए चक्की पे धए आवे। हरे हरे बसवा के हरी रे कइनिया हो कइनिया कटी ना। हरे हरे बसवा के हरी रे कइनिया हे कइनिया कटी ना। कृष्णा बंसिया बजावे हो कइनिया कटी ना, हो कइनिया कटी ना। कृष्णा बंसिया बजावे हो कइनिया कटी ना। चलो फटक बीन के बोरिया में भर के बांध दिहन। अब देखी बेटवा कहाँ बाटे, बोलाई दी, ले जाए चक्की अब धए आवे। काव करी, काव करी, कुछ समझ में नाई आवत बा कि 15,000 का जुगाड़ होई जाए। ई काव रखा बाटे? अरे, ई तो गोहूं का बोरिया हुए, मिली गए जुगाड़ 15,000 के। अभी गोहूं जाई बेचे में, हाँ, लेकिन हम नाई लेके जा सकतन। कब देवर हमरे कामे अइहें, जौन हमरे अगवा पिछवा मड़ला लिन, वनही कब्बा एक फोन घुमाइब, अउ अइहें एका जइहें, लइ जाए बेच दिहें। थोड़ा थोड़ा कइके कम से कम 5-6 कुंटल बेच डारब, हाँ। तब तो 15-20 हजार रुपया मिली जाई, ओकरे बाद अपने भैया का हम दई दियब। चली देवर बबुआ का फोन लगाई। हेलो। हाँ भौजी, कैसे हमें याद कैलियो हमार भौजी? अरे देवर बबुआ, तुहें हम याद रोज करी थे, लेकिन फोन नहीं कर पाई थे। ए देवर बबुआ, एक ठो हमार काम करबो? ए हमारे भौजी, का पूछत बाटू, खाली हाजिर करव, का काम करे के बाटे? मने तोहार हम काम नहीं करब? हमें मालूम रहा देवर बबुआ, तू नाही ना करबो। ए देवर बबुआ, पहिले तू हमरे घरे आओ, तो हम बताई थे कौन काम बाटे। अरे हमार भौजी, बस एक्के पैर पे दौड़ के आवत है, 2 मिनट रुक जाओ। आओ, अब तो 15,000 के जुगाड़ देवर बबुआ, तू ही के करे का है। भौजी, आइ गएन हम। यो देवर बबुआ, आओ, आओ, तुम्हें बताई थे कौन काम है। का काम है भौजी? बताओ, बताओ। हम तो बहुत खुश नसीब है कि हमरे भौजी का कुछ हम काम में आई। ज्यादा कुछ नहीं भैया, हैया जौन बोरियवा धरा बाटा ना गेहुआ के, इहे लेके जाते तनी पता था निकलते कि कै रुपया किलो बिकाई उकाई। इतना ले जाओ बेच लाओ ना भैया, तो और हमें बेचे का बाटा है। बस भौजी, हम ही लागे लेके जाए थे, बेच के बताई थे तुम्हें कै रुपया किलो कैसे बा का नहीं बा, ठीक है? ठीक है भैया, ले जाओ जल्दी। चली देखी तब तक कोनो काम कई लेई। ले जा भैया, धरे आ चक्किया पे गेहुआ, वो धरे है, बीन बिचार के बोरियावा में कई के ले जा। ठीक है माई। कहाँ धरे बाटी गेहूँ बोरियावा, काथी में धरे है? देखात तो नाई बा। माई, ए माई, कहाँ बोरियावा बाटे? यहाँ नाई है। आई है, ई तो धरे रहन। अरे भैया, ई तो बोरियावा धरे न बहिन बीन बिचार के। बोरियावा का होई गा गेहुआ के? अम्मा, हमें लागत बा ना तोका कौनो बीमारी होई गा बाटे। ऐसे कुल चिजिया धई धई के ना भुलाए जात है। पैसा दिहन तो भुलाई गयू, का तू का जनी कहाँ धई दिहन, बिटिया के दिहू, केका दिहू पता नहीं। और ऐसे गेहुआ धई के का जनी कहाँ कई दिहू, का तू यहीं धरे रहन, कहाँ चला गए यहाँ से? अरे बेटवा, यहीं धरे रहन बीन बिचार के, का जनी कैसे कहाँ होई जाते कुल चिजिया, हम जानी नाई पाई थे। का बताई, कुछ समझी में नाई आवत बाटे। हथवा चिजिया हमरे पतवा होई जात बाटे। भगवान जाने का हुअत बा हमरे साथे। कुछ नाई हुअत बाटे तोहरे साथे, कहूँ और धरे होबू, ओकरे बाद कहत बाटू कि यहीं धरे रहन। जाई देख के जने अंदरवा धरे हो। ठीक है बेटवा, एक बार देख ली थे, लेकिन हमरे हुआ सब हम ही धरे न है। ए हो, का भे, काहे गुहार मचाए हो? माई भी दिमाग खराब कई दिया बा मलकिन। कुल चिजिया कहाली यहाँ बा, यहाँ बा, धरे रहती कहूँ और। अब का होई गए? का तोहर माई हेरुआई दी? वहू बीन बिचार के काती धरे न चक्किया धया और यहाँ पे आई देखत ही है नहीं है। तो बताई ना तुमसे तो विश्वास नहीं मनबो। गोहुआ तोहर माई ना बेच दी है, बेच। बेच दिहिस गोहुआ? हाँ, बेच दी है। कहा थी कि हमरे दर दवाई के केहो नाई बाटे तो गोहूँ गहा बेच के हम आपन इलाज कराइब, तो बेची है गोहूँ। माई के दिमाग में काव चलत बाटे, कुछ समझ में नाई आवत है। इतना हम करी था माई के, लेकिन तबो नहीं समझती। का जरूरत रहा गोहूँ वहूँ बेचे के? हैं? ई कुल का करवावत बाटी? मतलब गाँव गढ़ी में हमार नाम तो खराब करत ही। अब कहाँ उ लई गए होई बेचे, तो उ का सोची होई कि लागत है बेटउआ थामत नाई बा माई का अपने। उहे तो टेंशनवा बाटे। तोहरे माई के केतनो कइले, तोहर माई समझे वाली नाई है। देखी तो कहाँ है माई, बताई था हम। गोहुआ बोरियावा मिला माई? नाई बेटवा, नाई मिला। कहाँ से मिली माई, कहाँ से मिली? जब ते बेच ली है, बेच के पैसा भजाई ली है। अरे नाई, नाई बेटवा, ई गलत है। हम गोहूँ वहूँ नाई बेचतन ओचतन, कभो न बेचे है और न बेचब। ई तो गाँव गढ़ी मनइन के काव जनावे चाहत है कि हम तोर नाई देखभाल करतन, आए हमार बेइज्जती तो करवावत बाटे। कौन जरूरी है तोका गोहूँ और पिसान बेचे के? हम तो खुदे परेशान है कि अपने माई का कहाँ से हम इलाज कराई, कैसे कराई, कैसे ठीक कराई दी। और तू एक एक कांड करे जाती हूँ, करे जाती हूँ। बुढ़ना न जसस बुढ़ात बाटी, वसस सटियाए जात बाटी, सटियाए। इनके दिमाग काम नाई करत बाटे। मने हमरे सब इतना इनके ध्यान रखी थे, खाए से लेके पिए तक इनके दवाई दर्पण, तौने पे ये गोहूँ, गोहूँ बेचत बाटी। हैं? ओही दिन पैसा दिहो तो ये कुल पैसा उठाए के बिटिया का कुंडल बनवाई के दे दिही। अरे नाई दुल्हनिया, ऐसन कौनो बात नाई बाटे, हम कुंडल उंडल नाई दिए रहन, हम फ्रिजिया में धरे रहन पैसवा, का जनी का होई गए। अब गोहुआ बिचार के वही दुआरिया धई के गएन बाबू बुलावे, वतने में का जनी का होई गए, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे, हमरे हथवा चिजिया पतवा कैसे होई जात है। एक काम कर रे मलकिनिया, बोरिया बिस्तर बांध, अपने लोग चल बम्बई दिल्ली, वहीं कमावा खावा जाई। ई माई का खाली बिटिया बिलगाती ना, तो अपन बिटिया बुलाई लिया, यहीं रहा है। अरे बाबू, हमारे का कहत बाटे हो? हम बिन मारे मर जाबे, हमें छोड़ के जाबो? हमारे बाबू, हमें छोड़े के जाए के बात ना कराओ। ए बाबू, हमें नाई मालूम बाटे ई कुल का हुअत है। हमार विश्वास करो, हम गोहूँ वहूँ नाई बेचन है। भौजी, हे भौजी। अरे बाप रे बाप, ई नतिया कड़ा यहाँ कैसे टपक पड़ा? अरे बाप रे बाप, चोरी हमार पकड़ी जाई का? भौजी हो, तहार काम होई गए। अरे देवर बबुआ, तू चला, हम आई थे, आई तो चला तू। काम? कैसन काम हो? तुसे कौन काम तहार भौजी कराई हैं? ए ए भौजी, 1000 रुपया मिला है तने गोहुआ पे। कहत रहीन गोहूँ बहुत बढ़िया है, तो ओकर भाव बढ़िया लगाए रहा। कैसन गोहूँ छगन, कैसन गोहूँ बेचे है ते? आय, माई हमार बेचाइस है? माई? तहार माई नाई, भौजी, भौजी बेचाई है। का कहत बाटे? भौजी बेचाई है? हाँ, भौजी तो बेचाइन है। मैं फोन करके बोलवाई है, कही भैया ई ले जाओ, बेच लाओ। ए भौजी, 1000 रुपया मिला है, रुका दी था तुम्हें निकाल के। तू नदीगाड़ू नहीं कहे, थोड़े देर बाद अउतेउ तो तहार माई मरी जाती, जौन ई लागत तू टपक पड़ेउ, फोड़ दीस हमार भंडा। अब देखो हमरे साथे का होए वाला है। देखा बेटवा, हम कहत रहन ना कि हम गोहूँ पानी नाई बेचन है, कब्बो नाई बेचे ही बेटवा, तो हम आज बेचब। उहे कहत है कि बीन विचार के वहीं धरेन है, का होइगा, का होइगा, लेकिन तू हमार बतिया नाई विश्वास करत रहे ना बेटवा। अरे माई, हमसे बहुत बड़ा गलती होई गई, जौन तुअर हम बात नाई मानेन। एकर डैनिया के हम कहे में आई गई, एकर बात मान लिहन। चोट्टी नी बाटी और लगावत रही हमरे माई का। अरे राम रे राम, ई का भौजी के ऊपरा भैया गरमानिन? भौजी बिना बताए बेचे रही का? लागत बाटे हम गलत टाइम पे आई गन, भौजी पकड़ी गई। अरे, हम तो अब मारब ना, जबनिया निकले लागी तहार। चट्टिन का जनी कहाँ के, तोका का जरूरत रहा रे पैसा का? का जरूरत रहा तोका? का नहीं मिलत है तोका? खाए, पिए, सेनुर, टिकली, बिंदी, हाँ, सौख, सिंगार तोर कुल पूरा करी था हम। ते काहे गोहूँ बेचवाए? हाँ, काहे गोहूँ बेचवाए ते? तूसे मांगत रहन तो दियो नाई है 15,000 रुपया। हमरे भैयावा के फोन आए रहा, उ गाड़ी लेत रहा टेम्पू, तो ओका 30,000 कम पड़त रहा, तो 15,000 रुपया हमरे लगे रहा। और तूसे कहन दे दे तो नाई दिया, तो हम गोहूँ बेच के जुगाड़ लगावत रहन। केतनी तू हुसियार हयू, हाँ? केतनी तू हुसियार बाटियो? चोरावत करत अपना रह्यू और नाम लगावत रह्यू हमरे माई के, हाँ? हमरे माई के नाम लगावत रहे रे ते। अरे मतलब, ते उ 15,000 रुपया तहीं चोराए रहे ना, तहीं चोराए है ना उ? हाँ भैया, सही पकड़े हयो। अम्मा नाई हमें कुंडल बनवाई के दीस है, तार मेहरारू ही चोराई है। अरे बहिनी ते, ए अम्मा, हम तो कब्बे नहीं आए वाली रहन, लेकिन चुप रहन कि जाए दियो, नैहरे के बात हुआ, अपन नैहरे में सब जने समझ लीहैं। लेकिन फिर सोचन कि नाई, हमें चल के सच्चाई बतावे के चाही। वही दिना फोनवा कटा नाई रहा अम्मा, जब हमसे बतुआत रही भैया आई गए रहिन, फोनवा नाई कटा रहा, हम कुल सुन लिए रहन। तब से हौड़ेरत रहा कि हम जाई कि ना जाई, लेकिन आज हम हिम्मत करके चली आयन। आई तोहरे ही ऊपर ना इल्जाम लाग है, हमरो ऊपर लाग है ना। हमें कौनी ओर से ते कुंडल दिए है? आय कब्बो कौनो चीज दियते नाई हमें ते। हाय उपतुआ, हाय बेटवा, उहे परेशान रहत है। अब भौजी, भौजी हमार नाम धरावत ही कि हमें कुंडल ते दिए है। कबो लाहे के मुनरी नाई हमें मिला बा नैहरे से, कुंडल के बतिये छोड़ दियो। अरे हमार बहिनी, आज नाई बिहान तो पते चलत, सच्चाई कहूँ छुपा नाई रहत है। पानी में की हगा नाई छुपत बच्ची, आज नाई बिहान उपरियात है। तो उपरिया ना आज, आ तू मारे गर्मी में छोट का लड़का लिए लादे फाने चली आयु। अम्मा हो, हम आयन है ऐसे थोड़े दिन रहबो करबे, जीवान होइ जाई और कहन कि चली घर के माहौल भी सही होइ जाई। जाए के हम सच्चाई तो बताई, मने कब तक ऐसे तोरे ऊपर एक ना एक छुदरा ला दी। ठीक किहे बहिनी, ठीक किहे तो जनते चली आए, अच्छा किहे चली आए, कम से कम इनके पता तो चला कितने ये पानी में हई। इन्हें चट्टिनियों का एक मिनट हम अपने घर में ना रहे दियब। इतना नीक हमार परिवार, इतनी समझदार हमार महतारी, इनके साथे साथे लाग रहा थी कि हमार पतोहिया अकेले परेशान रहा थी, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमार माई करत रहा थी। हाँ, इतना तकलीफ में हमार माई बा, ओकर पेट पिरात रहा थे, तो उन्हें करते रहा थी बेचारी, तो उन्हें ओकरे साथे इतना ये खेल खेली हैं। ए भैया, हमेशा सास नाई गलत रहा थी। सही कहत बाटियो बहिनी, हमेशा सास गलत नाई रहा थी। हम तो नसीबदार रहन जौन इतना अच्छी सास मिली ही, लेकिन हम कदर नाई कर पाएन। हमें माफ कर दियो सासू अम्मा, हमें माफ कर दियो। माफ और चाप तुम्हें कुछ ना मिली, जाके अपने दादा माई लगे रहो। चट्टिन का जनी कहाँ का है, इतना बड़ा खेला खेला थी हमरे घर में ये। नाई स्वामी, ऐसा ना करो, ऐसा ना करो, हमरे दू ठो लड़के हैं, हम कहाँ लेके जाबे? हमें छोड़े छोड़ाए वाली बात ना करो, हम अच्छे से रहबे, अच्छे से। हम कोनो गलती नाई करब, कोनो शिकायत का मौका नाई दियब, हमें माफ कर दियो। जाए दे बेटवा, जाए दे, छोड़ दे, इंसान से ही गलती हुआ था, होई गयो से गलती, अब नाई करी, छोड़ दे बेटवा, ना मारो काटो। घर का लक्ष्मी हुआ हमारे, हमरे घर का लक्ष्मी हमार पतुआ हुआ है। लक्ष्मी नाई, कुलच्छनी हुआ, कुलच्छनी। घर का लक्ष्मी हुआ, घर का लक्ष्मी ऐसे रहा थी, आए घर ही में चाल चला। चाहे जैसन हुआ भैया, अपने घर का लक्ष्मी हुआ, मारे के नाई चाही, हाथ नाई उठाए के चाही। ज्यादा गलती कइ दीस, लेकिन अपने गलती का एहसास होई गा ना ओका, अब से नाई करी कौनो गलती। नाई करबू ना दुलहिन? नाई मम्मी, कब्बो नाई करबे, कब्बो नाई। तार सेवा पानी कुल करबे, जौन कहबू तौन करबे, जहाँ रखबू वहीं रहा, जैसे कहबू वैसे रहबे। मम्मी, हमें माफ कइ दियो। भैया, हम माफ कइ दे, जाए दे, इतना भाभी गिड़गिड़ात ही, जाए दो, सुधर जइहैं। ठीक है बहिनी, तोरे और अम्मा कहे पे इन्हें माफ कइ दीत है। जब तक फिर से कौनो गलती इनके देखे ना, तो सीधा इनके नैहरे छोड़ के आइब, फिर लेके आइब ना इन्हें। कौनो गलती नाहीं करब, कौनो ऐसन गलती नाहीं करब कि आप लोग का बुरा लागे। हम अच्छे से रहबे, अच्छी बहू बन के देखाइब, अच्छी पत्नी बन के देखाइब। ठीक है, यह उम्मीद रखी था तुसे।